एह साइत एतनी गर्मी परती बा कि न भीतर न बहिरे कहूँ रहाइस नाई ना। अई बैरियो ना डोलती बा कि तनी भर डोल जाए। एह साइत भैया लइटियो बहुत काटत हिन। हाँ, नाही न कि जौन है दुपहरिया तिपहरिया दइ दिए। दुलहिन, ए दुलहिन, कहाँ है वो? जी मम्मी जी, बोलिए, क्या बात है? आज तो तू बहुत नीक लागत हौ। हाँ, ऐसे मस्त साड़ी पहिन के ऐसे घर मा रहा करो, जौन चड्ढी चड्ढा पहिन के रहा दियो घरे मा, नीक नाही लागत बच्चा। अरे बुढ़ऊ है, गाँव के है, पड़ोसी आइ जात हिन तो नीक नाही लागत। अब अपने घर मा बात मनई छुपाए लइ जात है, बहिरे के मनई जो देख लेथिन तो जाए के चार गाँव नौ गाँव लगाए देइहैं आग कि फलाने के पतोहिया ऐसे नैसे कपड़ा पहिनत है। ठीक है मम्मी जी, अब मैं इंडियन कपड़े ही पहनूंगी। अच्छा मम्मी जी, मैं सूट पहन सकती हूँ क्या? ठीक है दुलहिन, जब तू हमार एतना कहा करत हौ तो हमहू तहार एक बात मान लीत हन। वैसे पहिने तो ना दीत सूट, लेकिन चला कौनो बात नाई ना, पहिन लिहो सूट पहिनो और ज्यादातर साड़िए पहिनो दुलहिन, तोहरे ऊपर बहुत खिल के आवत है। वाह sweet mummy ji, thank you. Thank you, thank you. गोड़ धरी जिज्जी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा, भगवान भगवती माई तोहका बनाए रहे। आवा बैठा ललका, आवा। चाची जी नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। अरे जिज्जी, ई आज हम काव देखित हयन? कहूँ आज सूरज पूरब से पच्छू त ना घूम गवा? मतलब ललका काव कहा चाहती है, हम नाही समझेन। अरे जिज्जी, आज सुरीली बहिनी साड़ी पहिने है, उहे मरे आश्चर्य होत बाय। जा ललका, अरे साड़ी न पहिनी है तो का भवा, का रोजे उहे कपड़वा पहिनी है? अब शहर के रहिन, धीरे धीरे साँचा म ढले म टाइम लागत है भाई। अब आज पहिनी का हम कहन के पहिन लिया, अपने मर्जी से पहिने हइन। नाई नाई मोर जिज्जी बहुत नीक लागत बा, बहुत नीक लागत बा। सही बात है, सुरीली बहिनी एकदम जान लिया ब्यूटीफुल हइन। अरे चाची जी, वो ब्यूटीफुल नहीं, ब्यूटीफुल होता है। फूल का मतलब होता है मूर्ख। अरे हमार बहिनी, जानत हो हमका अंग्रेजी अंग्रेजी नहीं आवत है। क ख ग घ अ ङ ये जानी थी बस। हमार बाप महतारी अतना बढ़िया स्कूल में पढ़ाई नहीं पाइन, का करी। हाँ ललका सही कहती है, हमार माई रही ही, दादा रहे हैं, हम तो स्कूले जाए का इतना नंगाई कि काउ बताई। तख्ती लइ लियत रहन है और कपड़ा में दाना बांध लियाई और अपने दादा से कही, "हमहू पढ़े जाब, हमहू पढ़े जाब।" तो हमरे दादा कहे, "अच्छा जा।" तो नगीचवे रहा है, तीन चार क्लास पढ़ लिहन है। तो अब जौन ओकरे आगे स्कूल रहा, बहुत दूर पड़त रहा है, तो नाही पढ़ि पायन है, लेकिन अपने भर के जोड़े घटावे आवत है। अरे जिज्जी, तोहका तो एतना आवत है, हम तो खाली आपन नाम लिख पाई थी बस। वैसे चाची जी और मम्मी जी, अगर आप लोग पढ़ना चाहें ना तो मैं पढ़ा सकती हूँ आप लोगों को। अरे दुलहिन, पगला गए हो का? अब बूढ़ सुग्गा रटे? अरे मम्मी जी, कहीं स्कूल जाने की जरूरत नहीं है, मैं आपको घर पे ही 1-2 घंटे टाइम दे के पढ़ा दूंगी। नाही नाही, तू रहाई दिया, अब घर गिरस्ती देखब कि वहाँ पढ़ाई और लिखाई जाब। अब तक नाही पढ़ पाए तो अब पढ़ब? हाँ सुरीली बहिनी, बड़की जिज्जी ठीक है कहत हइन। आखिर अब लड़का बच्चा है, उनका पढ़ाई लिखाई में नहीं कि अपना पढ़े लिखे, खेती बाड़ी बाटे, बूढ़ा बुढ़ऊ सबका देखे के बाटे। ठीक है चाची, जैसी आपकी मर्जी, लेकिन कुछ सीखने की, पढ़ने की कोई उम्र नहीं होती है। अरे वो कहना तोहार ठीक बा, लेकिन अब ना हो पाए भाई ये सब। अच्छा मम्मी जी, आपने मुझे बुलाया था किस लिए? हो देखा, भुलाइन गएनी तो। अरे हम ये कहत रहेन कि बहुत गर्मी होती है बहिनी, जाती जौन है वहीं तीन चार ठौरे आम धरा रहा दलनिया मा, अब ओका भूज के, लेकिन अब कहाँ भूजबू? अच्छा रहाई दिया, जाए दिया। अच्छा लेकिन रातिन चूल्हा बारी तो भूज के धरे रही, ठीक है? काल ओका जौन है शरबत घोर के तो पीबे हम। ठीक है मम्मी जी। वैसे बड़की जिज्जी, अमवा तोहरे बगिया में तो फरा बाटे, कहियो कहबो नाहीं केहू के लाव दुइ चार आम ललको के दइ देई। दइ तो देबे करतेन ललका, लेकिन जानत हू ना कि हमार कुल अमवा सब झार लइ गए। तीन चार ठौरे वहीं गिरा परा रहा, उहे लइके आएन है। अब हमसे हम तोहका काव दी और काव अपना। अरे कौनो बात नहीं ना जिज्जी, मजाक करत रहे हैं। मेरे छन छन के पापा ले आवत हिन आम, एक दिन तो पक्का आम लाए रहे हैं। पकवा आमवा लेकिन अबहीं मिठात नाय। वह कारबेटवा से पकाए रहत हिन और खटलुस खटलुस लागत है। हाँ जिज्जी, लेकिन हमरे वह बहुत शौकीन है, कौनो चीज बाजारी में गिरत है, नई सब्जी होइ गया या फल फलूट होइ गया, तो लइके जरूर अइहैं, चाहे थोड़े लइके आवे। भाई तोहार न चलाए पाउब, तोहार मनसेधू परदेसिया, हमार मनसेधू नल्ला घूमत है, तो कहाँ तोहार कहाँ हमार। अरे जिज्जी, ऐसे न कहा, तोहार मनसेधू ना कमाता है, तोहार बेटौना तो कमाता है बहिरवा। अरे तो ललका, अब मनसेधू बेटवा में फरक बा, बेटवा कमाता है तो ओकर मेहरारू है, क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक उनके मेहरारू तो लागत है। तो जितना मनई मेहरारू के मोहात है, उतना महतारी के मोहाए? कैसी बातें कर रही हो मम्मी जी? आखिर चिंटू जी आपको पैसा नहीं देते हैं क्या? अरे दियत हिन, लेकिन हिसाबे भे दइहैं ना। अरे चंदवा, तै कहाँ आइ गइस? बड़की अम्मा, हमार अम्मा कहिनी कि जा बड़की अम्मा से अपने सूप मांग लावा, गेहूं पछुअरे के ताईं। दे तो दीत बहिनी, लेकिन हमहू पछुअरे के बाटे, अब आटा एकदम खतम होइगा बाय। अच्छा बहिनी, अपने अम्मा से कहि दू कि काल्हि लइ लइहैं, ठीक है? ठीक बा बड़की अम्मा। सूप मांगे भेजे रहिन के दहरा का। अब्बे जब हमरे सब जाई थी, तो नाई ना कि कौनो चीज मांगे दई दिए, हरदम बहाना बनाए रहत हिन। तो उनका का लागत है, हम दई दिए बे? अरे जिज्जी ना कहा, पूरे गाँव में उ मेहरारू से बैठत नाही। जो लिए क होए तो टप भर दे दौरी रहिहैं, लेकिन जो केहू का कुछ मांगे क होए ना, तो दई ना सकती एक तिरिंग। हमरे हियाँ कबो कबो आवत ही, हमहू मना कर दी थी। अरे ऐसे बहुत मेहरारू पड़ी हैं अपने टोलवा मा, जो अपना मांगे क होए तो लइ लइहैं, और जब दिए क बारी आए तो बहाना बनाए देइहैं।